ए बप्पा, ए बप्पा, हियाँ आओ तू, हियाँ आओ, यहाँ आओ, पहिले हियाँ आओ, हमार सुनो तू, तब का कुल बकवास करो, पंचायत ना करो, यहाँ आओ पहिले, तब बताई। का होइ गे रे सारे बहल्ला गदहा, काहे बिना मतलब के चौकरे थी, हैं? काहे नट्टी फारा थी? का भाई बोला बोल सारे, बिना मतलब के बप्पा बप्पा, का होइ गे, का बगज गे तोहार? ई जवन तू बियाह कइके हमार मेहरारू लाए घर मा बैठाए दियो है ना, उ हमें देख के नाई राजी है। कहत है कि हमें छूबे न करब, नाई हम करिया होइ जाब। जैसा हम घर मा घुसरी थे, ओकरे खटिया उटिया के लंग जाके बैठी, तो तैसा हमें ठेल दिया थे, छुअही नाई दिया थे हमें उ। हाँ, हम ओकरे साथे नाई रह पाइबे, का जान लियो। अगर तू जबरदस्ती ओकरे साथे हमें रहे मजबूर किहो बप्पा, तो राम राम बताइ देई तुमसे, उ हमें काट पीट के किताब डराम में भर देई, नाई सांपे से कटवाइ देई, उ करंट लगाए के मार डारी हमें रतिया। अब कहियो तू जानी न पइबो, हमें पूरा भरोसा हो चुका है। यही से हमार तुमसे निवेदन है हाथ गोड़ जोड़ के कि हमें अब ओकरे साथे नाई रहे के, तू ओकर इंतजाम करो। हम ना रह पाइब, 1 मिनट ना काटि पाइब। उनके दादा का फोन कइ दियो, आवे, अब अपन बिटिया लइके जाए। जाए मेर मेहरारू हमें नाई चाही, जवन छुई न दिया है हमें। मने यह कौनो तौर तरीका हुए? बताओ हमें का। आज 3-4 महीना के दिन बीत गए, हम वह सोचित है मन मा, चलो ठीक है, आज नाई, काल नाई, परौ नाई, पूरा पूर 80 दिन बीत गए। आज 80, आज 81 दिन रहा, जाए मेर कैसे कट पाई? 1 मिनट न बिताए पाई बप्पा। यही तुमसे हम आज एका फाइनली कही था कि इनके बाप का फोन कर दियो, आवे लेके जाए अपन बिटिया। हम रड़ापा काट लेब, हमें मंजूर है, कम से कम जिंदा तो रहब। हे देखो के सारे बौरहा के, बौचट के, जय रोज इनके सार के बियाह नाई कइ दिहन, तय रोज सार चुतरिया प्याज काटे रहे। अब बियाह हुए के बाद चले हैं नौटंकी बतुआए। ई वापस लइ जाए वाला बात तो अपने जबान पर न लइके आयो तू गोगे। नाई लड़किनी के बाप बाय दरोगा, लइके जाई थाने हम उल्टा लटकाए के वह मार मारी कि सारा बौरहापन तू भुलाई जाबो ससुर बहल्ला गदहा सारे नहीं कहे। इनसे सार से कहत कहत हमार मुँह खियाए कि भैया हो, तेका नहाए धोए लीन करौ, साफ सूफ रहा करौ, तब यह सार नरकहा गंधाई हैं दूरिया से, या कह कपड़ा 20 दिन तक साँटे रही हैं। ओकरे बाद चले हैं नौटंकी बतुआए हमसे, उ छुहिन नाई दियत। जब तू सार नरक या झझकबो दूरिया से, तो तुहें क्या अपने बगली बैठाई दियई? करे सारे, आय, बौरहा, तो दिमाग नाई काम कर। अरे सार, तू हमरे कुल मा जन्म लइके उजागिर कइ दिहो हमार कुल खानदान ससुर, पछताइत है हम। का होइगा मास्टर साहब, ई तू पंचायतिया बीच में छोड़ के कैसे चला आयो? का हो, कोई तकलीफ है का गोगे भैया? कोई मामला होइगा बाबू? ये का बताई पेलाई भैया, एक सार नालायक औलाद हमरे पैदा होइ गए है, बौरहा सार। जय रोज एकर सारे के बियाह नाई कइ दिहन है, मने तय रोज ई खाद बोए रहा। जई आए जाए, त्यही सामने सारी है पचरा खोल के बैठ जाए कि हमार बियाह भाई नाई करत बाटे। अब इनका सार के बियाह कइ के लाई मेहरारू घर मा बैठा देहन है, तब सार कहत है कि हमें छुअही नाई दिया थे, वो हमें ठेल दिया थे, धक्का दे दिया थे, कहते करिया बाटे तू। मने ई कौनो तरीका हुआ, पेलाई भैया, हाँ? ई हऊ मेर कहूँ हुआ है दुनिया में हियाँ? अरे तो मास्टर साहब, लड़कवा कहत है तो कुछ झूठ है थोड़ो कहत होई, कुछ ना कुछ महान हकीकत होई हो। वैसे आज थोड़ो बियाह भय, कब रहन का बियाह? मैं वन तो भय है। अरे 3-4 महीना के दिन बीता जात बाय। आखिर कुछ ना कुछ बात होई, अमहन तुहैं तह तक जात चाही ओकरे मास्टर साहब, बात का समझाओ। आजकल का जुग जमाना इतना खतरा हिलाइ गए है कि यह कुल बात का बड़ी गंभीरता से लिया चाही, नहीं तो दूसर में मूसर हुए लागत है मास्टर साहब। आजकल का बिटिया मेहरारू यतिक तेज बाटी कि मनई का जियरा ले लिया थी भाई, तनिका मुरौवत करती नहीं है। यही नाते हमार कहब है कि मामला पूरा तह तक जान लियो पहले, ओकरे बाद ही कुछ कहा सुनाओ। हाँ हो गुरुजी, यका बहुत हल्के में लिए वाला बात नाहीं हुआ जवन तू कहत बाट्यो। यका बहुत गंभीरता से लियो, नाहीं तो मामला गड़बड़ा सकत है। महन गोगे भैया जीव से हाथ धोए लिया है, जौनी मेर माहौल चलत बाय कि महन कुछ पूछबे न करो काव काव हो सकत है। तो गोगे भैया, हरिया और तका कुछ बताओ हमें का खोल कर। जब अब यहाँ तक बात आइ गए है तो जानकारी पूरा होए के चाही, तबे कुछ अपहन निर्णय हो सकत है। काका, हम बहुत दुखी बाटेन यह कुल सोच के। उ हमें छुए नाई दिहिस। आज 3 महीना के दिन बीता जात बा, दूरिन दूर से उ बात करत है। जब कबो खटिया बैठे के प्रयास करी थे तो लतवा से ठेल दियत है, दुइ दाईं तो हम गिर गयन भुइमा। उ कहत है, हमें छुबे न करो, नाहीं हम करिया होइ जाब। मने यहू मेर कहूँ होत है दुनिया मा, हाँ? ई तो कुछ ज्यादा गड़बड़ बिलगात है मामला हो मास्टर साहब। मने बियाहवा के पहलवा न दुओ जने का आपस में देखे सुने के मौका नाहीं दिया और बातचीत कुछ नाहीं किहे रहे पहले ये। अरे अब का बताए जाए पेलई भैया, जैसे इनका जानता है ससुर मोट बुद्धि के बाटे। अब यही एक जने हमरे हइयो हैं, ना दूसर ना तीसर केहू। तब कौनो मेर आपन जुआर तुआर के हर वहार से दबाव उबाव डरुआए के बियाहवा कइ लिहन नहायन के। अब रही देखे सुने के बात, तो हाँ, एक दफा गए रहे देखे सुने, दुओ जने आपसदारी में देख सुन के तब बियाहवा तय भय रहा। बकिर इन्हें समझाए बुझाए के लाई गए नहा कि भैया बोलेउ ना, मुँह न खोलेउ, चाहे जितना केहू बोल का रहे, तब या खाली आपन नाव गाँव है, स्कूल उस्कूल के नाव थोड़ बहुत इनसे पूछा गए रहा, तवन बताए लई गए रहा ये। अब बियाह होइ गए आपन। अब पता नाहीं इनके सार के का माछी छींक मारे है, हमरे तो समझे में नाहीं आवत है कुछ। माछी मच्छर कच्छ नाहीं छींक के पा दिया है बप्पा, जवन हम कही था तवन मानव। वमहन को दूसर मामला चल रहा है। वो हमें मारिन डारी बप्पा, एका तू हमसे लिखवाए के ले लियो आज कागजा पर। छुआरी भर नाहीं, वकरिया दिमाग में कोई दूसर चल रहा है, जबान पर कोई दूसर है और जीव के अंदर कोई दूसर केहू और बैठा हुआ है। यही नाते वो हमको भाव नहीं दे रही है, एका तू समझाओ। चुप रहा सार नहीं का, नाहीं बा मारब बीसन लाठी तुहन। या कह करिया 20 लाठी मारब सार नहीं का, चाहे दवाई करवावे के पड़े ले जाए का भाई। जब ये कवन बात हुआ मास्टर साहब, तू जबरदस्ती लड़कवा के अपने मारे पीटे कहत बाटे। बस भाई, अब लड़किया सज्ञान होइ जाए, बियाह गवन होइ जाए, तब उन्हें ई कुल बतकही बोले से तनिका परहेज करे के चाही। एका पहले पूरा मामलवा जान तो लियो। बाय चिरौंजी भैया, तुहूँ जवन बतकही बतुआत ह, कुछ न मामिला वामिला बाय। ई सार नरकहा है। गर्मिया में 15-15 दिन नाई नहात, उहा एक कपड़ा पहिरे घूमत है सारी। आज 15 रोज से देखित है। ई ठंडिया में वह दिवाली में नाई नहात है, तेका फिर सीधे होली में जाए के नहात है। पूरा दिन सार खबर खबर खजुआवत है, झझकत है दूरी ऐसे। अब यस मनई का कवन लड़की नहीं अपने बगली बैठाई दियाई? न सार खरती हम सेंट लायन, पाउडर लायन, तमाम नीक नीक साबुन लाए धरन कि सार ओका देख के कम से कम एकर मना मान जाए, नहाए धोए लागे सारी। लेकिन ई सार कुछ करहिन का नाई तैयार है, तो केहू का कइ ले यमहन? मैं तू रोज नहाए के कवन तिगानी तील दिहा बप्पा, जवन हम्मे तीरे के बचाबाय। फालतू बतकही न करो, नहाए धोए से कौनो फर्क नाई पड़त। हम मने इतना साफ सूफ रहित है हम, हाथ धोई, मंजन बुरुश करी, सबेरे रोज उठ के मुँह धोई, ई बहुत नाई है। पानी बचावे के चाही बप्पा, फालतू पानी नाई खर्चा करे के चाही। ना, ना, गोगे भैया, तू बात का समझत नाई हो। जैसा तोहरे लिए नहाब जरूरी न होई, बाकी तोहरे मेहररुआ के लिए जरूरी है। मैं 15 रोज जब तू गर्मी में नाई नहाबो भैया, तब बहुत बुरा बदबू आवे लागत है देहिया भरे से। एक तो तू करिया बाट्यो, और ऊपर से मैल जमा होई पूरे देही भरे महिया। अब जब तू कमरा में जात होबो, यही मैल कुचैल कपड़ा पहिर के गंधा झझकत, तब उ लड़किनिया देख के तुहें डराए जात होई, भय खाए जात होई थोड़ा के। यही नाते तुहसे दूर भागत है भैया। तू नहाए धोए बढ़िया साफ सूफ होए लियो, दाढ़ी वाढ़ी एकदम चिकन के बनवाए लियो, कपड़ा लत्ता तेका चेंज कर लियो, रोज सबेरे उठ के तेका भगवान के पूजा पत्रिका कर डारो, तब तब तेका ठीक लागे। अब तू गंधात महकत पहुँच जाबो केहू के लगे, तब तुहें काहे केहू खटिया बैठा जाई? बात का समझो भैया, ई कुल ठीक बात नाई है। अब तू सज्ञान होइ गयो, 30 साल के बाट्यो, अब मेहरारू तोहरे आइ गए है, अब तो तुहें उ कुल पुरान आदत छोड़ दे चाही भैया। अब हम जनमता से करिया बाटन काका, कुछ आज करिया भयन है, और नहाए से आज तक केहू गोरहर भय है कि हमहीं होइ जाब? बिना मतलब के बात करत हौ तू। यस है, हम जस रहन तैसे हन, अब ऐसे रहब। जवन नहीं रहे खुआए तब यही में हमें साथे रहे। ये कुल दुनिया के बयम्मर हमें ना बताओ काका, हम कच्छ न बदलाव कर पाई। जौनी मेर हन, यही मेर वन्हे हमें साथे रहे खुआए तब रहे, और नहीं जाए अपने घरे। हम ई कुल नहीं झकसा पाल पाई बिना मतलब के। ए तो यह मेर तो ना ठिकाई गोगे भैया। ऐसा यतना गंधैला मनई के साथे कौनो लड़किनी न रह पाई, एक्कौ दिन न रह पाई, एक घंटा न रह पाई। तू तो उमिर भर रहे के बात कही बतुआत हो। या तो भाई अपने आदत में कइ लेव सुधार, और नाई रणापा खेवे क तैयार रहो तू। मेहरारू वेहरारू नाई बिताए पाई तोहरे साथे भैया, यह मेर के। यस है गोगे कि अबहीं हमें सब तुहें सहूलियत से समझाइत है, मनई में रहे के शुरू कइ दियो। सबेरे उठ के नहाए धोए के साफ सूफ होई के और जस सामान्य आदमी रहत है तैसे रहे के शुरू कइ दियो, अगर सुख से जिए चाहत हुआ तो। नाहीं तो वह इंस्पेक्टर साहब रिश्तेदार हुए, पुरान रिश्तेदारी रहा उनके हियाँ, वह कुल अदब लिहाज कइ के तोहार बियाह कइ दीन, और लड़किनिया वह अदब लिहाज जोगवत बाय। तबै तुहें कुछ नाई कहत है। अगर वका हम छूट दइ दिहन, तनिका भर ढील दइ दिहन, अरे तो तोहार अच्छे अच्छे नहाए ले हैं, तू कौने खेते के बथुई हुआ हो? वो मार मार तोहार देहिया के जितना मैल है कुल मार के छोड़ाई दे, ओकरे बाद तब नहुआई तुहें। ए ससुर बौरहा बौचट सारे नहीं कहे, तू सार काव कह दे, कुछ कहता ही नहीं ठिकात हमसे। हाँ गोगे भैया, जैसे एक दाईं एका मान के देखब तब सही, चाहे 3 महीना के दिन बीत गए, तू कुल इल्म इख्तियार कइ लिहो होई, हमें पूरा भरोसा है कि तू कुछ बाकी लगायो न होई वका अपने मेहरारू घर रखे खातिर। अबहीं तक सफल नाहीं होइ पाए बाटेउ। तब एक दाईं ना हुए तो नहाए धोए तेका साफ सूफ होई के देख लियो, का पता मान जाए वो, तब काहे इतना बयाम जोते पड़े? ई जैसा ई कुल ठीक बात नाहीं है गोगे भैया। अब दुनिया क तमाशा होई, थाना, पुलिस, कोर्ट, कचहरी कुल होइ जाई यह कुल मामला में हियाँ। यस नाहीं हुआ तू बियाह भा है, कौनो घर घरौना खेल नाहीं हुआ, वका समझाओ तू। यही से हमार कहा मानो, आज के दिन तो बीतिन गए बाय, भिन्नही उठ के बढ़िया साफ सुथरा नहाए धोए के पूजा पत्रिका कई के सेंट पाउडर भुसुनु लगाए के तब जाबो, तब तुहें उ करीने से बातचीत करी बैठे देई। अब बस खजुआवत खबर खबर पसीना से गंधात पहुँच जाबो तो भैया बगली न बैठे देई। ठीक बा, अब तोहरे सब कहत हो तो इहौ कइ के देखे लेइत बा एक दाईं। मकिर जब अब यका केहब ना मानी, तब गौ किरिया खाए कहित मन है हम तिलांजल दइ देब काल सबेरन। और लइका जाब उनके घरे छोड़ के चलाइब, उमिर में घूम के ताकब नाहीं उनके लंग। नहीं, नहीं, हमरे सब सही कहित है गोगे भैया, तू एक दाईं आजमाए के देखो, ओकरे बाद काल दोपहरिया में जब मिलो तब बतायो का स्थिति, तब तुहें आगे के राह बताइब। ई कुल करम ना किहो बहिन। तो भैया, ई स्टोरी के पहला भाग रहा, जेकर अगला भाग आई काल। तब तक अगर ई वीडियो नीक लाग होए तो एका लाइक कर दो, भारत के सुंदर के कमेंट कर दो, और हाँ, चैनल जरूर सब्सक्राइब कर लिन करो भैया, बड़ी मेहनत लागत है वीडियो बनावे में। चैनलवा जब तोहरे सब्सक्राइब कर लिया तो थोड़ा हौसला मिलत है हमें सबका। अब थोड़ा हमार तोहारी जौन कनेक्शन है थोड़ा और मजबूत हो जात है। चल सब फिर मिला जाए अगले भाग में। जय हिंद, जय भारत।